अच्छा, हमें ई बतावा तू। का हो? ई ओखलिया केथा बिना तू लुहू है? कवन ओखली? अरे, इहे बा जौन है धरे हऊ। हे वाली? हाँ। ई ओखलिया एका बिदा लेहे है कि एमा धनिया खून सकी, लहसुन, मिर्चा कुल खून के एमा मतलब तड़का देवे बिदा सब्जी उब्जी। सील लोढ़ा ना बाटे जौन, एके का जरूरत रही लेवे के? सील लोढ़ा त बान अपने। इतना हमरा जांगर ना, सील लोढ़ा लेके धोवा 1 घंटा, 1 घंटा पीसा। अच्छा, चला, एकर काम तो होई गया। ये बताओ, पौनिया का करे लिहू है, पौनिया? ज्यादा कुटुर कुटुर बोलबा ना, तो इहे तोहू खून देबे। फालतू जिन बोला, बताओ, पौनिया केथा बिना लिहू है? पौनी तो रही अपने ने। पौनिया, पौनी एका बिदा ले है, छन्ना है, ई पूड़ी छाने बिदा। पूड़ी छाने बिदा पौनी तो रही अपने घर में। ए पने जलेबी उलेबी कुल छान सकित है। तो जलेबी छाने आवत तोरे, सहूर बा जलेबी छाने के? हाँ। कैसे बनाई जात माई देख जलेबी तोहरे? अरे हम बनाई लेब ना, तोहे का बताई? तोहे बताई दे जौन तोहू बनाई ले। सहूर के थोक बा ना, कुछ सामान खाली ले ले हऊ। चला तू देखी करे कैसे कइ ले। चला तू। बनाई न दे, बतावा। हे देखा, हे ले है, हे, यह देखा। अरे, अरे। अरे, ई केथा बिना ले हऊ? ई चाट ओट बनाई। चाट बनाई लेबू? हाँ, अंडा रोल बनाई। चला, देखा दे ना तू आज, चला अंडा रोल और चाट बनाई देखाओ, कैसे कैसे बनवत हू तू। चला, ठीक बाटे। चला ही लागे तू, चला ही लागे तैयारी बनवा। चला आवा, फट से आवा। धइ ले फट से, चला जल्दी से। एक दाएं खर्चा होई के बाटे। अब मारू हमार 2000 पूरा बर्बाद कराई दू तू आज धनतेरस के। तो का करे बेटा, खाली खाए बिदा है, हम जर जाइत हाथ होत मार। ए चिंटू के मम्मी, आउ तू रानी बहरे घरे में घुसुरी बाटू। आवा। आए विनीता दीदी। हरदम घरे में रहत हू का, तोहरे वो बिगड़त हन का बाहरे रहत के? हाँ, बाहरे रे ना निकरी तू करी तो इतना। तब अबे नई नोसर है, कहाँ जाबै? अरे नई नोसर हऊ, देखी बोझ ढोवत हऊ, कहत हऊ नहीं। अरे बोझ ढोवत है, गाँव देश जनते है, वो चढ़ावे वाला सब बाटे। चलो ठीक बा, हम बजारे जात रहे आज धनतेरस के कुछ सामान आने। चल तुन हमार साथ दे दे, एक दिन कहत रहू चले लागू बताऊ, हम कहे चली बताई देई। हमरे अनगर हन सथवा, हमरे लियाई गर हन, हमें धनतेरस कुल सामान उमान देवायन है। काऊ काऊ लिहू बहिन, हे अंगूठिए लिहू का आ जाए? हाँ, ये तीन ठे लेहे है। हाँ, और काऊ लिहू है? और लेहे है, सामान उमान ढेर सारा लेहे है, 3-4 हजार के सामान लेहे है। हमरे कबहूँ पैसे ही नाहीं जुहाई पावत धनतेरस के। उहे कूची ऊची ले लेइत है। अब की सोचे है मजे के सामान लेबै, तनी काऊ काऊ लेहे हऊ, महू देखाऊ तू। काऊ देखाई, उहे लेहे है, ये बर्तन उर्तन लेहे है ढेर सारा इतना, और अंगूठी लेहे है, कुल चीज लेहे है, झाड़ू कुछ सब कुछ लेहे है। अरे बहनी, तनी देखाई दे कि जान हम ठगाए उगाए जाई, तनी देखावा लियावत। हाँ। ठीक हो, लावत है, कितना कहत हो, तो हम लेके आवत ही, दिखाई दे। अरे, ले आवा, नजर आई न देबै। अरे, ऐसन बात ना है, बड़े संकोच में परी हऊ। जैसे लागत कि सामान आई न देखे बा। 20 दाईं कहे है, तो तब हम आनीन है। जैसे लागत मांग लेबै। अरे, बक्सा उक्सा में धई धू, का देर लगावत हऊ? इहे लेहे है। एतना ही सामान लिहू? एतना ही नाहीं लेहे है, और लेहे है। कुल केतना का उठाई उठाई लेके आए, मुँहे बताए देत है। कही रानी 10-20 हजार के लेहे होबो। नहीं, काकी 10-20 हजार। अबे तक तोहरे कुटनी ना रही, क्या कुटनी खरीदू है? रानी हमरे तीन चार ठे रखी हैं, हम कहे लावा धनतेरस बाटे, लावा धनतेरस में खुननी उननी कुल लई ले, कलछुल पौनी हमरा बहुत रखी है। लड़कियां के खिलावे वाला है क्या? नहीं, नहीं, चाट बनावे वाला है। चाट बनावे वाला है? हाँ, अंडा रोल बना सकित है, और का कहिए, सब्जी उब्जी खुमुच सकित, कुल चीज कह सकित एसे। अच्छा, अबे तक तोहरे रहा ना आए? नाही, हमरे रहा रानी, खराब होइ गया रहा, हम फिर मंगाए, हमके जात है लई लेबे नया नया। हे का है, ई पूजो उजो करत देखे भी नहीं है क्या? अरे रानी, तो महा अनपढ़ हऊ का, पूड़ी छाने वाला हऊ। तो रानी नई आँखी देखला ही नाई बाटू, कहा तो हमरा ही नाई बा, बताओ, हमरे एक से एक चीज बाटा, बे हल जाबुन सोचबू काव काव हौ, ई कुल समझी ना पाई। अरे चुप रह तू, ऐसन ऐसन हम नाई देखे है, उहै त है जौन कुल लड़किया खेलत है चिरैया वाला, यहीं बगल मारे वहीं बगल जाए, वहीं बगल मारे वहीं बगल जाए, उहै त है। एका कुल हम खेल बचपना में बहाई दे है, जब छोट कर है तबै नन्हवै। बैडमिंटन तू कहत हऊ का? अरे जौन चिरैया है से मारत हन लड़के, उहै त है रानी। अरे हमरे भगवान, इनके इतना समझदारी टेनिस ना कहत हन इनकर का? हमें लागत मच्छरदानी कमजोर बाटे, ई न का फूल हौ। जौन पौनिया पुड़िया छानी जात है। ऐसे ना पूड़ी बहुत निक निकरत, तेलवा लोग कुल नीचे गिर जात है। तब जिभिया लगाए चाट लेबू का निचवा से? अब तू जे नई आँखी देखा तो हमें ऐसन लागत अब एका खाई जाबू का। ए, चुप रह तू। नजर उजर लगाई देबू हमें। ए, जा तू, एका कुल हमार बूढ़ा कोठे में फेंक देवइये। तब चलबू बजरिया हमारे साथ, हमार लेके आई गयो। नहीं, नहीं, हम बजारे न जाब, हम बहुत महंग महंग सामान खुदे लेके आए हैं। जा, इतना तोहरे औकात ना खरीदे के। ए, बहन, तोहरे कहे से ई लड़के फड़के खेले वाली चीज लेबे, हम जौन लेब यूज करबे। लेके आए है चिरई मारे वाला। देखी त, औकात उतना होए खरीदे के तोहरे? अच्छा बोला जिन बहिन, अब तू जा। का बोलत ना है, बहुत आए है उहे, बर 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 ना दे है, चली जात हऊ। ना दू, जा, तोहे बोझ ढोवे के होए। जा तू कान बोझ ढोवे के बाटे, का एगो करवाए देबू का हमार? हे अम्मा। का दुल्हन? हम जात रहे खेते में, चली गए वैसे चेते के घरा। हाँ। उनके पतोहिए से कहे, मन लेत रहे ओकर। हाँ, हाँ। हम कहे, "चल तू बजारे, धनतेरस के सामान ले लेवा जाते।" अच्छा। उ तो मारे सामान के खरीद के लिया के रख लेहे बाटे। हाँ। हम कहे, "तनके देखाए दे तू," लिया से देखावे। कहत बाटे, "तू एका कुल ले न पाइबू, ई तोहरे बूढ़ा बूढ़ा बस के खरीद लेइहें।" बतावा चेते के थन हन, जौन ओकर पतोह खरीद लेहस, अउ एक हम तोहर पतोह ने खरीद पाएब। दा अम्मा 4000 रुपये, जाई खरीदी। अरे, उ बड़ मनई बनत अपने आप के, तोहे देखे से बड़ी स्मार्ट अपने के लगावत है। उ जाए दे, ओकर वाली तू जिन ले, काहे से उ ओछर हौ, छुछमाछर हौ, ओकरे जोड़े तू जिन जा। अम्मा, तोहू हमें बहकौतई हौ का? हम ना जानित, हम ओकर सामान खरीद के ओकरे मुँहे फेंक देब, देखाई देब ओका मतलब। एक छुछमाछर उ हौ, एक तोहे देखावत बा, कहत तू न ले पाइबू। अरे, अब अपना सास ससुर फिर आपन औकात टोआ। ओकर ससुर जौन बा सरकारी नौकरी करत, ओकर आदमी बाहर कमात बाहर। हाय तो ससुर है, हमरो सास ससुर हैं। तो तू उहे जोड़ कटबू, तू दूसर कुछ ले लूहू, तो कह दू तू न ले पाइबू, तोहरे सहूर नाई बा का? अरे, इतना लो सामान खरीद के लेके आए बाटे, तो का हम उससे ज्यादा ले लेबे? 10-4000 रुपया लियाए को का हम देखाइब ना। उ जाना तक हमार सास ससुर ज्यादा मानत हन, अब इनकर नाई मानते हैं। चुप मारा, तुहू ना समझ नहीं आए पाऊ तू। उ अगड़म बगड़म लेके आए बाटे, छुट्ट पुट्ट, छुट्ट पुट्ट, 4000 के लिए चाहे 10,000 के, तो हम पैसा देबे, अबे जाए दे। ऐसन सामान तू ले लूहू बड़ा के, जहिया उ देखे ना, तू कह दू, तू न ले पाइबू, तोहरे औकात ना आइबे। अरे, तू हमें बाद में सामान देबू, पैसा देबू, ले आए। आज धनतेरस है, हमें आज मौके पे चाहे। चला, पहले हम ओकर सामान देख ले, हम तो जानत हई है। छुछमाछर है, ओकरे जोड़े जिन। अच्छा, हम का देख का तो हो जाबू देखे, जोने सब कहे सास पतोह आखिर ना देखे, नहीं, हम देखे। दुनू जात हैं। हम देखे ना जाब। तब का कूदी हऊ? हमार कहे के विचार है। ठेहुनी पिरियात बा, कहत हऊ, वहू देखब। हमार कहे के विचार हउए, उ छोट मोट सामान लेहे बा, तो कूदत है, वैसे तुहू कूदबू। नहीं, तू हमें बहकावा जिन, हमें 5000 रुपये दा, हम सामान लेब, ओकरे देखाई छोड़ब हम। एक खू एक हम। तो ओकर बुढ़वा सरकारी नौकरी करत, तोहार बुढ़वा तो नाहीं करत। अरे है तो बुढ़वा ही ने। तो का ओकरे बराबर तू जात हऊ लड़ाई करे? हटा, हमसे बतियावा जिन। देबू ना तू पैसे? नाही, पैसा न देब। सोचा विचारत है, न देबै, न देबै। जा, जिन दे। झूठे हमार सास हऊ तू। न रही हो तू सास तबो। ओकर एक सास ससुर हन, ओकर कुल चीज गाजे हन, एक तू सास ससुर हऊ, नाही, नाही, नाही करत हऊ सास। जवन तोहरे बतानी उ कइले। तू ओकर देखबू, तू जोड़ काटे लगू, तोहार वाला जैसे उ कइले, त हम जानी। चला, हमें बहकावा जिन बस। हम तोसे न बतियाई पाई। हमसे न बतियाई पाई है। ई बुढ़िया देखा हट गई ने, पैसे न दे। अब हमें कौनो दिमाग लगावे के परे। ओको हम सामान लियाए के ओकरे मुँह फेंक के छोड़ब। दिमाग लगाए जरूर। सब कहत हन न, निनावा के दवाई जाए के विदेशी लेके आवा। हम विदेशी देशी न लेके आइब। हमार काका बताए हन, बढ़िया फायदा करत है। ये चलत है धरब, ठिकाई जाई, हमरे कोबाडेक्स काम करे। हे, काउ जहर माहुर तू खात है? बैठा। काउ जहर माहुर खात है? हलो, ना आई। नहीं, हमरे नाई भमनी ना आवा, तू खावे, मुँह, जिभिये में लागे किन्ना डोलत है, थुआ। तो काहे आई गए तो बना मैं। काका पागल हैं, सोचत हन पैसे दे के परे, काका तोहे बताई देहन त ई घास पात चलत हा खाए। का बना मा है, उ बताओ, हम चाहे जवन करी। आज धनतेरस है। और का आई है? जीव छोड़ा के भागत है। अरे हम कुची लेत आई भाई, धनतेरस और धनतेरस जिन बतावा हमें। कुची नहीं, हमें 5000 रुपये दे, हम इतना सामान दौरी सामान ले आए। अरे, अरे, पगलात है का रे? पगलात नाहीं है। हाउ जौन उजर के घर है, केकर पतोही है, भुलाई गे ना उहे। चेते के? चेते के। चेते के पतोह के लगे गए रहे, इतना सामान लिया के दिखाई देस, हमरे बिजली के नाहीं करंट लग गबा। वो इतना सामान लिया आए बा, त हमहू सामान लिया आए। अब हमें कहे से, "तोहार दुल्हा झंडू, तू सामान खरीद लेबू।" झंडू ना आई, का है, देख ले। झंडू ना आई, झर गई झंडुए आई ना। तेकर मतलब का है? जौने मन के तौने कह दे, बार झरस का होत है? बार झरे से का होत? बार झरे से बुढ़ान। नहीं, हमें पैसा दे, जेकर बार झरत ओकरे पैसा रहत है। पैसा वैसा ना भाई, जो दिमाग जिन खराब कर, हम झाड़ू चाबी के साथ लेत आई। हट जो। हम एक दौरी सामान खरीदब, हमें तू 5000 रुपया दे, एक ठो मेहरारू अपने दुल्हा के, हमें ताव से कहा तो तू सामान ही न ले पाएबू। एक हम तोहर मेहरारू न ले अरे, तोहार औकात जान के, हमार औकात जान के तबई कहेस। कुछ ना औकात, तू अपने आप का समझत, हमें माई से मांग ले, माई से मांग ले। माई से मांगे, माई नहीं आए दीन। हाँ, तो हमरो बस ना बा, हम दे पाई। माई से हमार बियाह हो फबक तोहसे, हमें तोहसे पैसे चाहे, माई ओई का ना जाने। हे, हे जिन कर। ए, आन चढ़ा है हमरे ऊपर पे, हमार खुदा इन माई बनी, हट जा हमरे लगे से। मतलब पैसे ना दे? ना दे। साल भर एक दिन झाड़ू एक लियावे को तो हम लेत ना आई जाए। हाँ, झाड़ू को ना लेब, हम एक दौरी सामान लेब। आवा दे ही देत है। चुंडहवा न दे पैसा। हमार दुल्हा हैं, अब हमका ना कौनो गोटी जरूर खेले के परे। अब हम बिना दिमाग लगाए सक्सेस जिन होबे। सोचत रहे पार होइ जाबे, लेकिन दिमाग लगावे के परे, हम कौनो गोटी जरूर खेलब। जिंदा, जिंदा माई पुते लागे सलाह के है ना, जिंदा। पेटी पाहिब लिया के धरे हैं। चबिया बुढ़िया कहाँ रखे? बूढ़ा, सबकर पतोह उड़त हइन धनतेरस में, बजा हंसिया फंसिया खोसे हइन, हजार बाजार करत हइन, चाभी कहाँ धरिन? लुआ लहंगा में त नाय गठिया है। आ हा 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 हा, बूढ़ा गइन धाने खेते में, चाभी त उनके सड़िये में रहि गई। जा बूढ़ा, आज तू धान काटा, आज तोहार हम काम के है। पैसा न देई हैं। माई बेटवा बहुत कंजूसी करत हैं। साल भर एक दिने आज हम आपन चोरियो जगाई देबै, साल भर सक्सेस जरूर रहबै। हाँ, देखा है, जिया जियो बूढ़ा। इतना पैसा धरे है। हाँ, देखा, जियो बूढ़ा। बेगिया में देखी बूढ़ा का हुआ। बुढ़िया इतना बड़ा कुल गहना गंठी धरे बा, जाना भले ऊपर धरे हउला। पैसवा ले ले बूढ़ा, 400 रुपयवा पाए है, हेरा तू, न हम पाही पाई, न तू जाना। जा धान काटा, काटा धान तू। बाला पहनिए बुढ़ाई दे धरे होइहैं बिटिया के दे बिने। चला, आज हम सोनहारे के थाने पवाने करब, तो पैसा लेके आई। बूढ़ा देखात नाहीं है। हम तो कही बूढ़ा के बाली 100-50 रुपया के बिचाए। बतावा, 9-9 हजार के बाली बनवाए के धरे हैं, 9 हजार के बाली बिचाए के। बूढ़ा देखे न पावे, पूरा सर सामान खरीदू रहे और जेबा से मालो माल होइ गए। अब ऐसन जगह चोराई, बूढ़ा जवन देख न पावे, जब तक हम चेतक पतोह के देखाई न देब, तब तक बूढ़ा देख न पावे। घरे में तो नाहीं है, घरे में ना देखात हइन बूढ़ा। हाँ, वहीं चली चोराई दे सही। खाना तो हम बनाई त यहीं बूढ़ा का करे आई हैं, इन्हन लकड़ी त हमका लेके बा। यहीं चोराई धरी, जब तक चेतक पतोह के देखाई न देब, इहे एको भी कपड़ा नाहीं बे। हाँ, पता न कहिए सारा गला झोला धरे हैं, इहिम नाई चोराई धरी। अरे बूढ़ा, इतनी मस्त मस्त थरिया लेहे है, फूटी फाटी त नाई थरिया बा? नाहीं, फूटी उटी नाई बा। पैसा त हमें लागत मजे के महंग ठग लेत। अरे बूढ़ा नाई देखात है। बढ़िया, बढ़िया त बा। उनकर पतोह समझे रहिन, हमें इतना कमजोर समझे रहिन। का बा, तीन ठो थरिया बा, बूढ़ा आवे न पावे। बूढ़ा का बा, त हम चोराए देब कि जब चेते के पतोह के देखाई लेब, तब जाने सुने खोजे का जाने सुने। अरे बुढ़िया बड़ा मस्त कहाँ धरे का? यहीं धरे। अब देखाए भी हन लकड़ी आने लिया एक बहाने, कैसे देखाए? अब जब देखाए दे। अरे भगवान, इतना दुआर मोहार गंदा भा बा, सब 12 बजे सूत सूत उठी ही, न कतौ झाड़ू मारी ही, न बर्तन, का कही इन्हें सबके। का जनी कवन सहूर सीख के आई हैं नैहरे ससुरे से। इनकर सब हे भला। अम्मा हे। का दुलहिन? तू तो खाली दुआर मोहार करे में परेशान हऊ, गैस खतम होई, सब्जी भूजत रहे तबे। अब बताओ कैसे रोटी पोई? अरे दुलहिन, गैस खतम होइ गए, त मनई कहत ह कि एक दिना, दुइ दिना चूल्हा जलाई देई, उपरी लेई लेई, ईंधन लेई लेई, बनाई लेई, एमा कौन बात बा? एक दुइ दिने कहा नमक चाट के पानी पी ले, तू का करी खाबू? चली हम चूल्हा बनाई, हमरे बस का ना चूल्हा उल्हा बनवाई पे। अरे आग बार के और अच्छा खाना होत है। नाही, टपर टपर आँखी से आँसू चुए, त के पोछे, हम ना बनाई पाइब चूल्हा पे। एक दिन के बात बा तो हई बनाई आवत अब। तू ना बनाई पाइबू? अरे हम चूल्हा बनाई ले, फूं फूं फूंक पाए, हमरे बस के बा? चला तू ना बनइबू तो हम जात हई बनाई लेब, उपरी उपरी बहरे बा। हाँ बनाऊ त हमहू के देबू कि नाय? हाँ हाँ सब खाए, लेकिन ई बताओ उपरी बहरे बा कि नाय? अब हम उपरी बनाई थे, उपरी बहरे बा कि नाय, हमरी जान त नाय बहरे बा, कबहूँ धुएं हुआ धुइहरवा करे बिना त नाय लेके आऊ तू। चला कौनो बात नाय, हम जाते उपरी लेके आई, बनाई लेबै। जा तू आपन जौन करे को करा। हाँ जा बनवा, आवत हिन कूचे मारे, आज बनही समझ में आइन जाए जौन निराल रोटी मांगत हिन। बतावा, आज गैस चुक गत, हमरे बहू रानी का कहत हइन, गैस चुक गत, हम खनवा न बनाई। ये खाना ना बनाई, हमें कहत हइन तू बनाई ना आवा। हम भाई, हम तो बनइबे करब। चली उपरी निकाल ले। अरे, कैसन हमार झोलवा यहीं धरा बा ललका? का करे यही, कवन लियाई रहा हो? उपरी न निकार, पहले ई देखी का हव। अरे राम रे, ई तो बड़ा सामान धरा बा। हे बाबू, इहाँ आवा त, जल्दी आवा त। हे दुलहिन, जल्दी आवा। आए उपरी आने, कहे ले चली दन से खाना बनाई ले, अउ तब न। अच्छा, आवत हऊ, आ जा। का है अम्मा, कीरे उरे हो का? नाही, हे ई काव धरा बा? काव धरा बा? हाँ। ए, उतारा, देखा काव धरा बा। हमार झोलवा हउवे। अरे, तो है उतार तू ना। हमारी उतारी? हाँ। अरे बहिनी, तो बड़ा सामान धरा बा हो, हमसे उठतउ तो नाई बे। अरे बहिनी, ई कवन सामान धरा बा हो दुलहिन? ई कवन सामान? अरे हमरी माई हो, कहाँ से कुल आई हो? हम ही लियाए रहे। कहाँ से? खरीद के, और कहाँ से? का कतहूँ गिरे रहा का? ठीक है, तू खरीद के लियाउ, पैसवा कहाँ पाओ इतना? अबे चुप रहा, पैसवा कहाँ पाए है? हम सोचे रहे न, हाँ। लियाए के ही धई देत है, पहले चेतक पतोहिए के देखाई लेबै, ओकरे बाद तोहे सरप्राइज देबै। और तू जवन है टपक परू पहिले में। हम तो उपरिया निकारे आए रहे, फिर ली आऊ, अपने घर में धरे हो, तू कैसन उपरिया में लिया के धई दे? हम कहे तोहे एकाएक न सरप्राइज देबै, तबै जवन हो, तू तो अपने टपक परू, हमके ओका देखाई ले, तब तोहे लिया के देखाइब। पैसवा के नाय बतावत हऊ, कहाँ पैसा पाऊ इतना सामान? अरे राम हो राम, ई तो 2000 ऊपर के सामान बा। 2000 के है, उ 14-15 हजार सामान है, तोहे 2000 देखात है। एकर ढक्कनवा ही नहीं आइबे। उही में बा कतौ। कहाँ बा हो? ई तो बड़ा सामान लेहे हो बहिनी, हे तोहर हऊ, तउआ 1000 के बाटै। अउ हे देखा, हे देखा, अरे राम हो राम, अरे राम हो राम, ई 1000-1500 के त खाली करहिया मिलत है। कहाँ पाऊ इतना पैसा, हमें ई बतावा तू त, इतना सामान तू खरीद लियाऊ। देबौ नाई केहू पैसवा, पूछत हऊ कहाँ पाऊ, कहाँ पाऊ? हाँ, नैहरे ससुरे से केहू हमरे आवत जात नाई क्या? हमार भैया बाबू जौन 100-50 देत हन, जुटाए रहे, जुटाए रहे, त ना भरा है, तब अपने घरे में भभातै त बा कुल। उ तो हमें ऐसन ऐसन बातें कहि देस कि हमें पैसा अपन उठावे के पड़िए। तोहार भैया बाबू देहे रहन, तू आज ही बर्तन खरीदू है? अरे साल भर एक दिन भैया बाबू के पैसे तोहरे घरे में खर्च कइ देत है, और का चाहत है? चला दुलहिन, बड़ा निक किहू। अरे ले। कैसे कहि देस हमका? चेतक पतोहिए, वो सोचे रहे ओका देखाई देब, तब एकाएक तोहे हम देखाई तो खुश होइ जा तू, नाहीं तू टपक परू द कहाँ से पहिले में या संजोग खराब रहा, चला ठीक है। खत्म होई के। चला जाए दे, ले जाओ उन्हें माइक देखाई आवा, जर जाए। कहत रहिन है, "हमरी के तू ना कई पैबू।" देख ले, कह दे, "तू काऊ इतना करे रहू, इतना हम लियाई।" अबहीं बड़े खुश होइ गए भैया बाबू के पैसे सुनू है त। एकरे पहिले ना खुश भऊ। ये पैसा तू दे हो तू, त हम केतना उछड़ित। भैया बाबू के पैसा रहा है, ना होई गे तोहार दुलहिन हमार इतना लिए आई है। ला, एके ले जे धरा। बड़े जल्दी जल्दी धरत हऊ, जैसे लागत तोहई देहे हऊ, इतना निक धरत हऊ। अरे हमही ना देहे है, त हमार पतोहिए त लिए आइबे। पतोहिए लिए आइबे। हमार बक्सा छूछ होई गे, एको रुपयो में रहि नाई गे। ऐसन कराही देखे रहू? नाही, देखे त नाई रहे। दाना भुजबे करबू? अच्छा ला, पकड़ा। हाँ। तू ऊपर ऊपर लेके चला, अब हम जाई देखाई के आवत है। जा, अच्छा, जा। अपनो पता न का समझत ही। तनके उठाई दे तू ना। पहुँचवाई दे तू कुछ दूर तो और बढ़िया रहा। अरे बहनी, मेरे चक्कर आवे लगता कैसे। चक्कर आवत, दही खाए जात ही नाई। ए चिंटू के मम्मी। हाँ दीदी। आवा, आज हम फिर आई गए। अरे आवा। बबीता, तो दिन रात खलिए रहत हू, तोहे कौन काम बा? आवा रानी, देखा ठगाने उगाने तो नाई, तू हरदम बाजार हटिए करत हू। का लइके आए हऊ? हमहू बहिनी गई रहे न समनवा खरीदे। हमें कुछ तनिके देखा ठगान तो नाई है। हाँ। इहे बहिनी 2500 के इंडक्शन कराही दिहे हैं। अरे बप्पा रे बप्पा, बड़ा निक बा, लेकिन ठोस बाटे। देखा, हम कहे अरे भाई, देखो तो फूटे ना, नहीं तब काबू फोड़ दे। अच्छा, ई तउआ कितने के रहा? तोहई बजावत हऊ। तउआ कितने के रहा? तउआ रहा 1500 के। हाँ। ठीक लागल। हमार बूढ़ा रानी ने एक्कै थरिया में कुल खाना खात रहीन। हाँ। हम कहे, आज धनतेरस के दिन हम कुल मेल वाली थरिया ले लेबे। हे भाई, तोरे थरियो में बड़ा फूल उल बा भाई, बहुत निक लागत अरे बाटे, बूढ़ा कितने खाई है ने। अच्छा बूढ़ा, एम्मा सलाद धई देंगे, एम्मा दाल होइ जाए, एम्मा सब्जी होइ जाए, एम्मा चावल होइ जाए, रोटी होइ जाए। तोहार भाई बूढ़ा ये मोटाए के एकदम हाउ होइ जाए। हमार बूढ़ा वैसे मोट है, तू का ई कुल कहत हौ? देखा फटाफट। देखत है भाई, अरे राम राम, कितना लेहे हौ बहिनी, तीन चार ठे लेहे हौ, अरे बाप रे। ठगाने तो ना है, तू कहत रहू ले ने नहीं, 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 निक लागत है। हम बहिनी कहे कि काहे ना लेबै। हो? ओमे दाल फ्राई होए। अरे बाप रे, तू भाई बड़ी बड़ मनई होई गई हो, एमा देखा मुँह देखात बाटे या। दो ठो के डब्बा ले ले हारे गाढ़े। अच्छा, अच्छा, एमा का धरे हऊ? अरे बाप रे। अच्छा, ई बतावा तो, मिठाई उठाई ले तोहसे ज्यादा महंग हमार सामानवा है कम के? कितने के पाऊ कुल? अरे कुछ अंदाज बतावा, कितने के होए लगभग? हमर लात 5-6 हजार के होए। 10,000 रानी। कहो बहिनी, और कुछ नाई लेहे हो? अरे बहिनी, इतना कम लेहे है, अबे तोहे कम लागबे, तोहसे ज्यादा भक न्याय। हाँ भाई, तो बाटे, लेकिन हम तोहसे ज्यादा ही के लेहे है। अरे तू चुप रहा, आज हमारा एक जना लइके आए हैं, हमें भी दा गिफ्ट। गिफ्ट लियाएन हैं? हाँ। का गाय भैंसी गोबर का? अरे रानी, जहरा ही बोला तू तो। अरे तब का, कैसन गिफ्ट होत है? अरे पायल लेके आए हैं। पायल? हाँ। तब यही कहन कहा तू पायल। 10,000 के पायल लेके आए हैं, खूब मोट के। देखाई? ये बहिनी की कतौ रखे लेके नजर आए जाए, रहाई दे। रहाई दे, तब जिन देखा। नहीं देख ला ना संतोष होए, दिखाई दे। कैसे ना संतोष होए? अरे हे हो, मिनवा उ लेके आए हैं, देखा तो मिनवा गिर जात हमार। देखा। के जान आपन आ त्योहरवा जगाए के लेके आई हुई कतौ से। नहीं, जगाए के ना लेके आए, इतना उ नाई है ना, गए रहन सुने है तब कहाँ वहीं गाड़ी छीन ले रहन, के जान पायलवो कतौ छीन ले नहीं, नहीं, ऐसन बात ना बाटे। और का कही, देखत ना, ओमे कागज पत्र कुल धरे है ये। हला अपन पौनी नहीं त कब चोराई ले, हला। पौनिया लेकिन भाई बड़ा निक बाटे, मैं देखा सेल्फियो ले सकत हो तू। देख ले, अपन चेहरवा देख देख बनैबू खाना। यही बिन्ने तो कुल बढ़िया से लेहे हदा, हमार फटाफट बहिनी चली अपने घरे। हला बहिनी, ले ले जा, अपने बूढ़ा खियावा, अपने मनसेधू खियावा, अपने लड़के बच्चा खियावा, हला ले जा। पायल पहिनू जिन तू आपन, तोहरे ओ ना झटके के लेके आई हैं। नाही, काहे ना पहिनब, चलते पहिनबे, आए हो तू बहुत बोली बोली बिछाड़ी मारत हो। खरी। हला, एक ले जा। चाहे जहाँ से तू ई कुल बर्तन एहर बाहर से लेके आओ, लेकिन तोहार इतना औकात ना बा कि एकर ले लेबू तू। कैसन चाहे जहाँ से। हमार बूढ़ा बुढ़ऊ देवाए ना को एहर ओहर से। हम सोचे ठगान त नाई है। ठगान ना बाटू, लेकिन हमरे इतना औकात ना बा, पायल ओल कुछ ना खरीद पाइबू। जितना हमार पति देखा गिफ्ट दे, तोहार पति कुछ ना दे तो है। अरे चुप रह तू, पति आई हऊ। चोरा फोरा के लेके आई हुई हैं। तोहरे दुल्हा के जानित नाई कितना जैसे बड़ा तू चोट्टी नहीं है रेखा, वैसे तू सोचत हो। ई का बोलत हो फालतू हो? अब हम मारब नहीं पाउनी, ये कहीं देखावत देखावत तो कतलो कइ देब हम। तब हमें ना जानतू, तो हम तो कतल कइ देब, ऐसन कतल करब ना, बिच्छी के ना टुक्का कबो वो ना होए। कतल माने जाना तू का होत है गोबरा? तू का जाना तू गोबरा? दुल्हा जगा के लेके आई है ना अपन अच्छा मोहजिन बनवा, इतना ओजन बाटे, इतना ओजन बाटे रानी की। बटोल लप। हंसत है, नजराइत दिहु, ई लागे। आ, कुल गिर गया। आज का जानी केवन दिन है, आज झरावे कि नाय? नवे बर्तन हमार गिर गए। भले गिर गए, जैसे देख के जरत हो, वैसे तोहार बर्तन वो जर चुप रह रानी, खाली देखाइन गोर के बाटू, बजर नजर आई है का? बचपन साफ सफाई नाहीं करत रहू लागत है, नाक पोछत रहू लागत है। तोही लागत गुल्लर पोछत रहू, तबे तोर कुल गिर गए। और का? नहीं बहिनी, देखावा छुछ माछर। खाली तू देखाहिन बाटू ऐसन के बजट तो नहीं है वो। जा खिस निपोरत के देखो, फिर न तोर भड़बड़ाई। अब केहू जिन नजर आऊ, अच्छा। अम्मा पायल देखावत हैं, पायल देखावत हैं हो। चिंटुआ के महतरिया बहुत आगे बा, कुछ न कुछ हमें देखाई दे। अब हम चलत हई न, टू व्हीलर लेबै, टू व्हीलर लेब, उनसे आगे हम रहबै। वो कौन चक्कर में हईन? बतावा, कहत हईन कि तू हमसे ज्यादा सर सामान न खरीद पाबू। काहे न हम इनसे ज्यादा सर सामान खरीद पाइब? चाहे जैसे, चाहे हम अपने बूढ़ा के बाली बेच के लियाई होई, चाहे गेहूं चाउर बेच के लियाई होई, चाहे जैसे लियाई होई, लेकिन चट बर्तन लियाई के हमें देखावत रहीन, हम एक खांची बर्तन लइके खरीद के देखाई दे, मुँह बिलियार बनाई लिहिन, अब पायल देखावत हईन। अब हम इन्हें टू व्हीलर लेके देखाइबे, कौने चक्कर में बाटिन। धान भानत बानत बानत थक गए, साँझ होइ गई, नहाहू धोहू के। अरे बाप रे बाप, केतना मेहनत बा, कहियल धान सटकाए, कहियल पिटाए, बान्है में तनी मेहनत होइ जाता। शैम्पू निकाल ले जाई, नहाई ले। अरे बाप रे। कैसन कुल हमार बक्सवा खोलियारा बेहर ओहर सामानवा होइगे। अरे, इहिम शैम्पुआ धरे रहे, को देखात ना आइबे। अरे मोरे बप्पा हो, अरे मोरी माई हो, इहिम त हम बाली धरे रहे, हमार त बलिया उ ना आइबे। बलिया हमार का होई गे भगवान। हे दुलहिन हे, अरे राम रे राम, हमार बक्सवा कवन उल्टस पलटस हो, इहिम हम आपन सामान धरे, एक्कौ बा नाय। अरे राम, बोलाए अपना सुनत बा, जाई देखी का करत है। बतावा, अब हमार सामान नकसान होई कि के लेहेस का भाई? अरे मोरी माई, हाय, जाई देखी। अरे हमार सामानवा गायब होई गे राम, कहाँ? अरे बुढ़िया आवत बा, अब हमें कौनो गेम खेले के पड़े, कैसन घबरान बा। अरे राम, अरे राम, कैसन तू रोवत हौ दुलहिन? अरे। अरे हे अम्मा, हमार जैसे बीपीए रे बन्ने बढ़त बा। आज रतिया भे कुकुर भूकेन है, कौआ बोलत रहा, मोर दहिया चिरई बोलत रही, कौनो अनहोनी त नाय होई अब का अम्मा? अरे बहिनी, हमार बक्सवा का जानी कौन उलट पलट के हमार गहनवा त गायब कइ देहेस। अरे अम्मा, हमें लागत तबे रतिया चोर आए रहन का? हमें लागत चोर आए रहन, तबे राती कुकुर भूकत रहन अम्मा। अरे मोरी माई, अब हम काव काव तोहार गायब बा? हमार बाली गायब होई गई। बाली? हाँ, हाँ। किथक रही अम्मा? अरे बहिनी, हमरे कहई नाई आवत बा कुछ। सोने के रही। सोने के बाली? हमरे चक्कर आई। अरे मोरे अम्मा, देहे होतू हमारी 2-4 साल पहले होई तब। इतना नुकसान होई तोहार। हाय। बिट्टी बिन्ने धरे रहू का बनवाई के? तोहई सब लेतू बदवा में, लेकिन आज कैसे गायब होई तलो मारे मारे, हम तो चबिये ही धइक जाई। अरे अम्मा, तोहसे कहत हई ना, रतिया कुकुर भूकत रहे, हम तो सोचत रहे कतौ अनहोनी होए, ये तोहार बिसा के निपट गया बा। अरे राम, कौनो आपन दीपावली जगाई लेहन। हमरे अब से कुछ कहीं नाई जात बा, अब हम का करबै करी, हम ना कुछ समझ में आवत ए हमरे। अम्मा, अब तो जवन होए के रहा होई गे, अब तोहरे बेटा उ कमात हन, बनवाई ही पहिनू, का करबू? चुप रहा बहिनी, इतना धन हमार गायब होई गे, हमरे कुछ कहे मा बा ना। छपिया जी, अरे माई, हम माई। तोहार नाई रही, हमार नाई रहा, तबे उ हेराई गे। हाँ। चला, जवन लेगी होई ओकरे आटे ने कभाऊ। अरे बहिनी, हमार ताला मारा मारा। ओकर चोराउते जिंदगी चली जाए कुछ अम्मा। कहा जिन तू संतोष करे अम्मा। हाय, हाय। कहो बाबू। का हो? इतना नींद नींद बान्हत है, कब तक बन्हबे? वैसे उठाए ले चलता, आराम से सटक लेवा जात। तोहूँ पता न का परेशानी परेशानी बढ़ाए है। बन्हबा कि कबुरधन करबे दुनिया के? हाँ, तोहे जवन कहब न खाली खराबई लागे। परेशानी कुल हमही के लिखी बा। एक बेटवा तोहार खाली घूमत है। कहो हे। या, इनहू आई गई। आज साल भर एक दिने तोहे काम में काम मची बाटे। तोहरे भी साल भर एक दिन हो। खाब न तो साल भर एक दिन निक लागे, अच्छा। न खाब न तो साल भर एक दिन निको न लागे। दुनिया के मनई बाजार करत है ना, तू आई है काम करे। अरे भाई, बाजार हटिया पैसा वालन के निक लागत है, अपने पास जवन बा उतने में खुश रहा। अच्छा, ई बतावा, तू हमें कहिए से कहत रहा, तोहे दीपावली के हम सरप्राइज देबै। तब चला ना। कौन सरप्राइज देई तोहैं? स्कूटी चला खरीदे। ए, पगलान है का रे? चुप रहा। टेम्पू से हम जाई थे ब्यूटी पार्लर पे, हमें अच्छा नाहीं लगा। चला खरीदे। स्कूटी खरीदा, स्कूटी खरीदा। तनी से काउ कहि दे रहे, स्कूटी ले भी देता। आइ गई तुरंत स्कूटी खरीदा। अच्छा, जवन कुछ कहत हम का, छोट भर के बच्चा है का, बहकावत हमका? चला धान उन पिटाई जाए, ये बेच बाच के तोहैं खरीद देब, बस। नाहीं, हमका आज चाहे त आज चाहे। अरे का रे, पगलान है का? कैसन पगलान है? कहीं से वादा के है, आज अंग्रेजी बोलत है। ते एक्कै दिन में केतना केतना सपना देखै लागत है, हैं? अबहीं सबेरे का कहत रहे? 4000 रुपये दे, हे लेब, हाउ लेब, चेतेक पतोहिया, हे करेस, हाउ करेस। अब फिर ई कहाँ से तोरे बवंडर आइ कि स्कूटी लेब? चेतेक पतोहिया से हम कम है क्या? हमहू चाहे। तोके कौनो चढ़ाए ओढ़ाए हन का रे? चढ़ाए ना, कुल हन। देखत है दुनिया उड़त बा, हमहू लेबै। लगाई देई का है से तोके? साल भर एक दिन हमें हुचे देखइबे ना, तोड़ देब, बताई देत ले है। तोड़, देखी पावर बा, दे तोड़, तोड़। जो मनई ना खेते में से, खाली लाली लिपस्टिक लगा कोई घर में सजा, हमरे लगे जिन आवा, हम तो काम करत है। काम करत हैं। ये खेतिये में काम करत करत ना तू मर जाबा, कुछ हाँ, होए ना हाँ, भैया, बस, बस। हाँ, मुँह बस तू ही रानी, राजा महाराजा बिटिया हो ना, जा। दुनिया के मनई देखत है, बाजार लिया लिया जात बाटे। ए, इहे आज साल भर के दिनों खेते में पड़ा बाटे। हाँ, तो तोहे साल भर एक दिन जनात ना, हमें खाए के दिन देखात है। जा हटिया हमरे लगे। खाए के देखात बाटे। एक पसेरी खाए लेही, खाए चल दही खेते में, और केथौ खान लाभ नाई बाटे। एक पसेरी खियावत हऊ? ना खरीदबा तोहार बाबू भेजत हन? तोहार माई भेजत हन? हमरे बाबू एस बने तोहर बीता जात, बीतत ना। हट जो मन, भाग, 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 मन, भाग। लिया के तोहरे गोड़े बांध देन हमका। ना खरीदबा तू। घरे में खाए खाए खाली उखरात हन करे सब कावत है। खट खट यहाँ सरवा खेते में मरा जात है। दिन रात हम्मे सूझी बा, नहीं। स्कूटी पे चढ़ी। स्कूटी पे चढ़ी हो। अब हम ना एनही से बताइब, ना बूढ़ा से बताइब। चलत है सीधे सीधा दर नैहरे, और स्कूटी लेके रहब, वहीं कौनो चाल खेलब, वहीं दिमाग लगाइब। ये हमार दिमाग का फेल होइ गई बा। अब हम चले नैहर। ए भैया, भैया, लागत बजारे उजारे चला जात, बहलवा हरदम घूमत रहत है। भैया! कवन हौ रे? कवन हौ रे? का हो, चली आओ। चिन्हात नाय का? चली आए। मुँह उठा के चली आओ, हाँ, कैसन वैसन चली आओ। जब चार परख में बियाह कई देहे बाटे, जब हमार बाजा बिगड़े चली त अइबे करब। बन्ने थक गए बैठे। कैसन बड़ी गुस्सान है, कौन बात बा? गुस्सान नाय है, हमार बूढ़ा जवन है, उन्हू कहे स्कूटी ले बिना ना तैयार भइन, और जेकरे लगा केहे बाटा, उन्हू नदी गाड़ू कहे चला स्कूटी देवाई दे, तो उन्हू ना तैयार भइन। और चला हमका ही लगे स्कूटी देवावा, यही ताव हम घरे लेके जाबे। और हमरे बहुत शान के बात है, इज्जत के बात है। हम केहू से बात हारी है, कहे है हम आज स्कूटी तोहें लेके देखाए। का रे ते पगलाइ गई का? तोरे चक्कर में हम बर्बाद हो जाई? का बर्बाद हो जाबा? दौरी देख जी छोड़ाई लेत हो, ओसे जीव ना छूटे जाना। और चाहे ना त हिस्सा हमहू हिस्सेदार है, हमहू बटाई लेई। हाँ, का अब बटाई? ना जोता था, बोवा था, चबा के खाद बाटा, और एक साल भर में खिचड़ी घुघरी दे देबा, कबहू का लाइब त अखलुआ छिड़क देत है, उहे बहुत ज्यादा होई गई बा। हमें चला स्कूटी देवावा। ना तोहरे पैसा कौड़ी होई, व्यवहार उधार व्यवहार देवावा, लेकिन आज हम स्कूटी लेके जाब ही ले आगे आ जाए। तू पगलान हऊ का? हमरे पैसा वैसा ना, अब हम ना देवाई पाइब स्कूटी। अगर तू स्कूटी ना देवाइबे हमें, तब नैहरवो से हम जाब और ससुरवो से जाब, बताए देत है, दोनों जगह के हम भरभंड करब। नाहीं त हमें देवावा। हमें काहे ते मजबूर करत है? हमरे लगे कैसन मजबूर करत है? दुनिया के भाई मदद करत है, मजबूर करत है। अब हमरे जगह तोहर बिटिये होते न करता, बिटिये बिना देश बेच देबा। देखत है घरे का स्थिति बा, पतरा फूट गई बा, चुअत है, और तो कहा तो स्कूटी दो, इतना पैसा हम कहाँ से लियाई? का तोहार जांगर जर गई बा, कहन जाता कमाता, स्कूटी, स्कूटी, हमें पतरा दिखावत बाटेन। हमने कुल ना जाए, हमें चाहे स्कूटी। हमें मजबूर जिन कर, हमें माफ कर, हम स्कूटी, स्कूटी ना दो। है, हमार भाई इतना कायदे के लायक बा, हम जवन कह देब तवन करे। हम कह के आए, हमार भाई स्कूटी देवाए, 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 और तू कहत हन ना देवाए, कौन मुख ले जाब हम? स्कूटी हम ना देवाई। तू स्कूटी हमका ना देवाइबे? स्कूटी ना देवाइबे हो? अगर हमका स्कूटी ना देवाइबे ना, यही तोहरे हम पत्थर में फांसी लगाई के आज मरब। तब देखा, जब बन्हबा टंगबा ना, तब सही आबा। ऐसे जिन बोला भगवान, चला हम देवाई देई, चला। हाँ, चला देवावा। कर्जा ऋण होए, जवन होए, अब चला, अब का करी, तू मजबूर कहीं ना हुआ। सोझे के हमरे क्यों मनाई ना आइबे? आखिर तै जिद कर रही तोके स्कूटी लेइक मानी। चल, तोरे घरे पहुँचाई दी तोके, चल। अरे, हमें अपने घरे जिन ले चला, हमका सीधा वह चेते घरे ले चला, हमें वह देखावे के बा। काव देखावे के बा? स्कूटिया, हमें वो चेतक पतोहे के देखावे के बा। अपने घरे का, अपने घरे बाद में देखाए। चेतक पतोह हमार मजा लेहे बा। का? उही से इज्जत हमार गई बा। चला हम उही देखाई। चेतक पतोह हमें कुछ समझत नाय। एक एक सामान लेहे रहे, सोचे हम बहुत बड़ मनई है, ओका हम देखाई छोड़ब। अच्छा, का ऊ निकाल ले जौन तई स्कूटी निकाल ली, तोर मजाक उड़ी के? अरे चला, हमार ओकर बात तू न समझ पाइबे, चला हुई देखाई हम। उ हमें एक एक चीज लेके हरदम भड़कावत है, अपना पता न का समझत है। कौन घर आओ चेते के? हाँ, उहे बा उजर का जौन बा, देखत नाई बाटा। अच्छा, यही वाला? हाँ। चला। चिंटुआ के महतरिया जवन है। करे बहिनी, ओकरे में तोकरे में कौन विवाद होइ रहा रे, ना समझ पाए। अरे, वो बहुत बड़ मनई बनत है। गाँव गाँव ले टहरत हऊ, हम ही छोड़ छाड़ तोहे भाग जात है, तू अपन स्कूटी पकड़ा, जानू। चला पहुँचाए दिहे तो नहीं बहुत हो। हाँ। हम चलाए लेबै। दुनिया के भाई बहिनी के हेल्प करत हन तो हई। तब हम जात हई। अरे जा अब तू। कैसे बोलत रे ई? का करी? स्कूटी पाए के बाद हमका अपने स्टेटस देवाए है, इतने भुलाओ जिन। चला। लेकिन पैसवा तू ही भर बा, याद रखू। अरे हम भर लेबै ने, बड़का पैसा वाला भा है। अबे पानी वानी पी लिया तब चला, हुई मेरे घरे बैठे आवत है तब। ए चिंटू के मम्मी, चिंटू के मम्मी। का हो विनीता? यहाँ आवा बहिन। का रानी, हरदम आवत हो हुकुम पे हुकुम रानी, तोहे हम आपन बहिन समझित है, जीव जिउआतर। अरे बहिनी, हमहू तोहे जीव जिउआतर समझित है। तबे स्कूटी लेहे हम कही चली, तोहे पहले देखाए चली, तबे अपने घरे चलब लेके। अरे रानी, मंगनी उंगनी तो ना लेके आए। अरे रानी, का बात करत हो, मंगनी तोहे लिया आइब देखावे भी ने का? सही में स्कूटी ले हो भाई? हाँ, तनके मॉडलवा देखा। छू के देख सकी थे? अरे छू के देख, तू कहाँ चलाइल हाल चाभी? अरे रानी, का कहिया था, इतना चलावे आवत त काहे के? अरे हम सिखाई देब ना। चला ठीक बा, लेकिन भाई एकर कलर बहुत अच्छा बाटे। सीटिये देखा, बढ़िया बा। देखी भाई, सीटी बहुत क्यूट लागत बा। भाई तो क्यों क्यों बोलत है? अरे तू ओका छुबई ना आए, केहू जानत बा तू आई है ना तबे। अच्छा, अच्छा। एंग मारी बोलत है ना। हाँ। एक लाख को कई बजारे उजारे में सामान उमान खरीदत रहा, अगर केहू छुए ना बुलावे ले अगर तोहे अपने भाषा में। अच्छा, हम्मे बुलाए? हाँ। तोहे बुलाए? अरे जे चलावे उही बुलावे लागत है। हला बहिनी अपन चाबी। हम मान गए तू बहुत बहिनी काके, तोहरे से हम बड़ मनई नाय है, तू भाई इतना तोहर औकात स्कूटी खरीद लू। अरे नैहरे से खरीदवाए है। अच्छा, अच्छा, हम तो 10,000 के पायल वही दिन खरीदे, तू बतावा स्कूटी निकरवाए लू। हम ई कुल ना सोचे समझे, हम अपन तोहे बहिन अपन समझी थे, जीव जिउआतर तब आके देखाई दिहे, तेल ओल पेरावे के होई ना तो ले जाऊ। चला ठीक बाटे। तू हमें मंगनी के हाथ रहो, हम तोहे देब मंगनी। नहीं, नहीं, हम मंगनी ना रानी, चला ले लेबे, अपना ही हो आदमी समझा। भाई ये तो चौका में मौका मार लेहे हैं, बड़ा कलर वलर अच्छा लागत है। हे बहिनी, अबे कर, ये कजरे उजरे टीके ना आई है, तनके अच्छा, अच्छा, जा पूजा उजा कैला, अच्छा, अच्छा, ना है, जूरे, जूरे कहा था कि जुड़ी जाई है। दूरी रहा कहा था, तहन दूरी ही रहा, अबे अच्छा। कजरे उजरे से ना टीके है। चला, ठीक बा, जा टीक टाक ला, जैसे तू तो नहीं, वैसे सोचत हऊ। ए रानी, चुप हटो नहीं, तू सारा बर्तन गिराई दहू एक्के नजरे में। ई तो स्कूटी है, ब्लैक कलर में मन नजरिए न लागे। लड़ भिड़ जाब अगर नजर आऊ अब की ने, त अपने मनसेधू का अकेले ही है, मनसेधू हमार अकेले हो जाए। नुपुर जाबू, लई चली जाबू। जा, जा, चलत हई बहिनी। ए बहिनी, तू जा अपने घरे में। ठीक, ठीक। हमहू चलत हई। जा, बड़ी भाव खात हई। एंजल क अम्मा, खाना लियावा, बड़ी तेज भूख लाग बा। अरे, उ कहाँ बा? का भरे माई? सबेरे से हमके हेरत हई है, तोहसे नाई बताए त तू जनतउ नाई है कि कहाँ अरे भाई, धनवा में हमरे लगा गए रही। चुप मारा, हम इतनी देर से लखत हई, कतौ देखाता ही नाई पिया। कहाँ गई तब? हमसे बताएब का? हमहू से त ना बताए, हमसे खाली कहा स्कूटी लेब, स्कूटी लेब। पता न कहाँ गए यार, जीव रे, समझे? ये देखा, ये देखा, देखा। अरे! देखा या। बैठे ना, दबाई दे, हट जा। कहाँ से गायब रही, देखा था स्कूटी, स्कूटी लेके आवत है। अरे, ई कहाँ से तोहफा हो? अरे बाप रे बाप। स्कूटी लेके आई गए, कहाँ गई रहू हो? तोहरे अउ इनके कमाई में धुआं फूटे बा, त हम स्कूटी न ले लेब का? अरे बतइबो तो ना। अरे माई, नई हौ रे, इतना रुपया ही पाएस कहाँ? कहाँ पाए इतना पैसा? कहाँ पाए सकित, का सोचा है? कुछ बेचे सोचेस ना का माई? का बेच के तोहर खेत बेचब का? कहाँ पैसा पाई तब? झाली वाली अपन लागत बेची है? कुछ ना बेचे है। तब कहाँ इतना पैसा पाई ते बताओ? तोहरे में नाई पावर बा ना, लेकिन हमें पावर बा। अरे बतइबे, पावर कहाँ से आए, माई पूछबी। नैहरे से, और कहाँ से? नैहरे से? इतना तोहार बड़ मनई नैहर होइ गयो, तोहार स्कूटी खरीद के दे देहे। ए माई, तैं ना समझबी। हाँ? जौन भी हम बुलेटिया कहत रहन दे दे के ना, लागत है नहीं देवी दे कहत रहन, हमने ना देने, नहीं देन है। चला नाई, बहुत नगद करू हो। चलाइबे का? नहीं, नहीं, चलाई ना, लेकिन बहुत सुंदर स्कूटी। बूढ़ा सोचत हई बैठ जाब दबाई के। धनतेरस सही माई। धनतेरस सही हमने की स्कूटी आई गई। तनके छुए दे तू। छुए दे। चलावा। हे माई, खुशी में चल कुछ बनवा के खाई जाए। बहुत निक काम करू है। खुश हऊ ना तू? हाँ, हम खुश है। चला, पतोह तुम्हारी स्कूटी लिया नैहरे से। ऐसे हमारे ससुराल वाले हमें संभारे रहे भगवान। और तोहरे ऐसे जरा रहा है। हमार ससुरारी वाले कितना नीक। बताए जाए चाहे ना, अच्छे काम तो करत रहू रे। हाँ? भाई बाप एकर बहुत ठीक है। बताए तो इतना खुश कैसे हो? डांस! हमार ससुरारी वाले स्कूटी दिलवाए। पागल हो गया। हाँ, माई बहुत खुश है। हमरे ससुरारी के ना, केहू के ससुरारी वाले ना है। हाँ। चला, चला, आवा। चला। आवा। चला, तो कुछ खा पिए ना, हम कुछ खाए पिए, हम तो बहुत परेशान तो हैं। हाँ, पहले देबै, चल, फिर ई चीनी के रस घोरब। अरे भैया, अरे। अरे भाई, गुड्डू का घर है? अरे, घर केहू देखात ना हो। के है भैया? अरे, हमें गुड्डू के घरे जाए के रहा, गुड्डू के घर कौन हो? का भैया, का कौनो काम रहा का? हाँ, ये बस गुड्डू के यहाँ जाए के रहा, गुड्डू के घरा हमरे ना समझ में आवत, कुछ काम रहा। गुड्डू घर? हाँ, हाँ। ई तोहार घर हो? ई हमार घर भैया, गुड्डू घर है ही ना, ये रस्तो पकड़ ला, हाँ, ऐसे मुड़ जाए, वहीं बाटे। तनी चल तू बता, तू ठीक रहा, गड़िया भरी लागत जाए न पाए। ठीक है भैया, चला हम बताए देब, कौनो काम रहा का? हाँ, हाँ, काम बा, बहुत जरूरी काम बा, आवा चला। चला। गड़िया ही रह दी ना? ठीक, ठीक, चला, चला, रहे आवा, दे। आवा। लड़के बच्चा न छइहैं। आवा, आवा। चला। अगर यही ना बरसतवा होत रहा, पहले साफ कर ले तू, इतना कचड़वा न भा होत। अब बिहान तोहरे मनई लगी, तो आज तू साफ करवावे लेके आई बाटे। ई सब के है हो? बिहान मनई लगी त का भा? अरे नहीं लोग तो हैं। अच्छा, ये है गुड्डू, कौन है इसमें भाई? का बात हो भैया? का बात हो भैया? हाँ। आज 7 महीना होइ गया, EMI पे स्कूटी लिया, इनको किस्त भरान, ऊपर से उधर ऑर्डर आ रहा है तुम्हें अंदर करने के लिए। कैसन EMI पे स्कूटी, का कहत हन रे? कुछ समझ में ना आवत। बोलबे? EMI scooty भैया। अबे, तुम्हें पता ही नहीं है? नाहीं भैया, हमें कुछ ना पता बा। मलकिन तई कुल का कहत हन रे? कैसन EMI scooty? ई का होत माई EMI, EMI? अरे, जो आपके घर स्कूटी आई है आपके नाव से, हाँ। वो EMI पे आई है, एक भी किस्त नहीं जमा हुआ है। पगलान है का? ये हमार मेहरारू लिया आई बा अपने नाम पे। शांत रहो बदतमीज, तुम्हें समझ में नहीं आता। एक बार कह रहे हैं, अभी तुम्हें समझ में नहीं आ रहा है। कैसे हमरे नाम पे आइ गे रे? हमार आधार कार्ड लग गए कहाँ? देखा तो। तोहार आधार कार्ड बा ना, तोहसे चोराए के लेके गए रहे, हमार भैया देवाए रहा। हमार आधार कार्ड चोरा के लेके रहे? हाँ। अरे भैया, ई बड़ा कला करे, बहुत भूंजे। अरे बप्पा रे बप्पा। बड़ी घर गोड़नी है। इतना कला। का करे स्कूटी तक के लिए, कौन जरूरी रहा स्कूटी लेके? मनसेधू टकला झरा जात, ओकर ना खियाल करत है, स्कूटी के रही खरीदे। अरे भैया। भैया, हमें तो 6 महीना टाइम दे भैया, हम तोहरे पेड कर दे भैया पैसा। 6 महीने ना, एक दिन का भी समय नहीं मिलेगा तुम्हें, अभी चलना होगा। माई, कुछ बतियाओ रे। भैया। हाँ भैया, ले चल, ले ना, 6 महीने, 1 महीने का मौका दे दे। माता जी, हम कुछ नहीं कर सकते उसमें, ऊपर से ऑर्डर आ गया है, फोन लगा रहे हैं बार बार, स्विच ऑफ है, स्विच ऑफ है, स्विच ऑफ है। हम अपन भैंस बेचवाई दे दे पैसे साहब। हम कुछ नहीं जानते, वो कंपनी ये सब नहीं देखेगी कि भैंस बेचवाओगे देगी, ये वो, ये कुछ नहीं जानते हैं। भैया, हमरे अक्खे भैंस बहुत पोकत बहुत, ओके हम बेच के दे देब, आज ही दे देब, ओके हटाए वाला रहे। तुम तो एकदम बदतमीज ही हो, अभी तक तुम्हें पता ही नहीं चला, तुम्हारी वाइफ ने स्कूटी लिया और तुम्हें पता ही नहीं चला। देख लो, यही है सब लोग। ये जो औरत है ना, यही सब की है। बाहरी आके मजा लेत भी। अरे, का हम कही? केथा बिदा ले रही स्कूटिया, बताइबे? ई तो चलावे भी नहीं के भगाई देतन मेहररुआ के। काहे? उ मेहररुआ का करे बा? देख ला। मजा ले। का मजा ले, बताइबे का ओकरे बात बा का कुछ? मुँह देखी। वही चक्कर में लेहे रहे ओका देखावे के मारे। एक ही देखावे के मारी ले रही। अरे, हमारी गोड़ी नहीं ही, हमार घर हमें सब चेतवा के पतोही टक्कर काटत रही। हाँ, हाँ, हाँ। कहा एके हटाई दे, बतावा, ये नहीं हटावे के बा। कहे भगवान नहीं हटाए, खत्म कर दे एकदम कहानी है। राम हो। सुन ले। यही बतिया था। आज जनमावत है। का कही अब बता। तोहार भैंस छोड़ाए जा। हमार भैंस रहा तू छोड़ावे, पहले तू आपन लोन भरा, ओका ला जा, जोन ला भैया, जात हऊ। तू खाली 15 मिनट के टाइम दे अपने मेहरारू, कुल गहना हम उतार के ले जात है, बेच के लेके आई। हाँ, चाहे जो करो, लेकिन लेके आओ, हमें दो। भैया, 15 मिनट टाइम। हम 15 मिनट यहीं रहे। टाइम मत दा, ए भैया, टाइम जिन दा, खींच ले जा गाड़ी। चलो, ठीक है। आगे बा। चलो, तुम चुप, मेरे साथ चलो। अरे नहीं भैया, माई देखत आई रे। भैया, भाई। तुम, जब तुम्हें औकात नहीं थी तो स्कूटी क्यों लिए? अरे भैया, कहत हई 15 मिनट टाइम दा, जात हई बेचे। 15 मिनट नहीं, लो, इधर देखो, फोन आ गया। हाँ सर, हाँ, हाँ, हाँ। Good evening. पगलान है का? तोके कब से स्कूटी घींचे बिना भेजे है, ते का करत है? घींच का हुइक लियाओ जल्दी से। बस, बस सर, थोड़ा समय दीजिए, हम इन्हें ही लेके आ रहे हैं। अरे, 1 मिनट का मौका न देब, इधर हमरे ऊपर हमार सेठ चढ़ा बा, जल्दी करो के खींच के लियाओ। ओके सर, ओके सर, चलो। तुम चलो, अब तुम्हें चलना पड़ेगा वहाँ। 5 मिनट मौका दे। माता जी, हम आपकी बात को समझ रहे हैं, लेकिन ऊपर से दबाव इतना है कि इन्हें ले जाना होगा। अब इन्हें थाने में ले जाना होगा। अब वहीं तक जो तई बेचवाई दी अब हमार घर दुआर। तोहरे नाते हमार बेटवा जात बा। चलो। वहीं करबा। भैया, मरवाया वरवाया जिन पैसा। चलो, वहाँ पर क्या होगा, क्या नहीं होगा, वो वहीं पे बताया जाएगा। अभी तो सीधा फिलहाल चलो। भैया, जिन ले जा। जा, नहीं माता जी, ले जा भैया, ले जा। कुछ नहीं होगा, इन्हें पूरा भरपाई देना होगा या स्कूटी खींच के जाएगी। पहले यहाँ पर चलेंगे, वहाँ पर जो कार्रवाई होगी उसके बाद कुछ होगा। जाए भाई, अब जाए दी, बेचवाई दे। चलो बता। अरे हमार टक्कर काटे। जा भैया, ले खूब मारा हूँ। आए रहू हमार टक्कर काटे, अब का रोवत हऊ, भुलक्का छानत हऊ? लेके गए पकड़ के। अरे राम हो राम, अरे राम। जानत रहे भर ले जाबे। भर ले जाइहैं। चोरी चोरी। हमार टक्कर कर रही काटे। ये इतना चोरी चोरी खोआ कूटत है ये कि मुड़न कुल स्कूटी निकाल के लेके लो नहीं पावत है। सुना है हमसे एक बुरा। आखर नाय बताई। लागत हमार बलिया यही बेची ना है। अरे इतना मुड़े में करे जुआँ कुल डोलत हन देखा। एकर ना चिकन कइना आवत है। जीव अच्छा ही नहीं। हाँ, हमार टक्कर काटत रही, हमार टक्कर कभो ना काट पैबू। भले गए तोहार भतार। पतोही के टक्कर काटत रहू, कहे जितना बावड़ हना उतना ही गोड़ फैलावा। बहुत दूसरे पतोही देख कूड़े दा। हाँ? का भुलक्का छानत हऊ, तब तो जात रहू, "हे चिंटू की मम्मी, इधर आओ तनी," करत रही। कहीं जिन बोलतू हो। ई गोड़निया जब जात रही त हमसे एक्कउ आखर नाय बताए, ना अपने आदमियों से नाय बताए। बड़ी खुश रहू। अरे हे रहू दुई गोड़े। अरे तू तो कहू हमार भैया देहे हैं, त हम तो कहे फ्री मिली बा त का करी ना उछड़ी। हाँ, फ्री मिला रहा तब तो मइयो कूदिन, भतरउ कूदा, अब पता लागत बाटे, चिंटू के मम्मी के जोड़ कटत रही हैं। तोहार भैंसिया छोड़ा जात। अरे हमार भैंसिया छोड़ावे चाहे कुछ छोड़ावे, हम अपन कामे में कुल में ध्यान देहे रही, तोहरी ना घुमक्कड़ ना है। ई हमार बाली है बेचेस। काहन बताउते रे? देश गांव ले, आ, बालियो बेच दिहिन। अच्छा बहन, तू चुप रह। लागत काहन बताउते कहाँ? हाँ, बेचे रे, का करबू? अरे राम हो राम। कहाँ त इतना सीखे रहे रे? कहाँ सीखे रहे? जब पैसा कौड़ी ना देबू त का करब? इहे कुल बेचब। नहीं, नहीं, ये ससुरे सीखे रही। जब पैसो ना दे तू त का करी? देख ला, ऐसन पतोह। कई के फंस गए। अब इनका डंडा, डंडा मार के आज इनके हम ले चलते हैं, इनके बिना बूढ़ा, बूढ़नक देखल, एक भागत हईन पतोह, सोचत हईन हमरे पतोह कुछ कह ना पावे। चला ठीक बा, जैसे करबू वैसे भोगबू, का करे बा पतोही तोहरे, इहे कुल करे तार पतोह।